मुई? हाँ, छुई। चला स्कूल, हम चलत ही। बस पनहिया बहिन के आई, तहन चला फट। हाँ, जल्दी आओ। हाँ, चला। रुका हो छुई, आइ गइन हमहू जवान फट से। आओ, आओ मुई, आओ। आइ गइन, आइ गइन, चल। चला मुई। चला छुई। झूठे ई जिंदगी के हो जाई साजा, मिली ना कबो कुंवार वाला मजा, ऐसन मरद नहीं मिल पाई। का हो, स्कूल में जाबा तू दू जने? तूसे का मतलब, जहाँ जाई, जहाँ ना जाई। तू अपने अम्मा के पठाई दा, तू अपने दीदी का। गुरुजी बुलाए हैं जौन स्कूल नहीं जाता दू जने। जहाँ पठाई, जहाँ ना पठाई, तूसे का मतलब? तूसे का, चाहे जाई, चाहे ना जाई। मुई, चला हम तो स्कूल चली, एका सारे चाहे जाए, चाहे मास्टर चला बता दी। ई दुइनो सारन बहुत गरमात हैं। लागत है अब इनके बाबू से बतावे के पड़े। छुइया मुइया सारन भिंडिया तोड़ के रखे आए हैं, कहाँ ने कहाँ चलत। चली देखी तो बताई का का कहाँ उनका दिनों का। चली छुइया मुइया के देखी, दिनों के स्कूल पठाए रहे, चली देखी का करता। बेधे देहिया में गरमी कलसी राजा जी। का हो, दिनों जने हमरे बेटौनन के देख्या हा? का हो मनोहर काका, का कहत हा? हमरे छुई मुई दिनों बेटौने स्कूल गए हैं, देख्या हा? हाँ मनोहर काका, वही मंगरू कोलिया में कंचा खियलत हैं सब। रुक जा छुई, हमहू चलत ही, रुक जा। चला मुई, चला मुई। पहिल ही, पहिल, पहिल। पहिल है ये, पहिल। पहिल, नीरे पहिल वाला पहिल। हाँ, है, दूरी वाला पहिल होता है। चला, अच्छा, चला, हाँ, बेईमानी कैले से बेईमानी नहीं करा, समझे मुई? रात के पहुड़े ना हमारे लगे। हाँ, मुई, ठीक है, मुई, ना पहुड़ा, चला, ठीक है। रुक जा, हम आपन धरबे मुई। हाँ, चला। वाह, मिर्तल का तो है। मिर्तल ही है, ना, ए, ए, मिर्तल आई। वही पर से समझा कि नहीं? चला, बस भैया, बस। बारी आ गई, रुक जा। रुका मुई, हिसाब से मारे, बता देते ही। हाग लिया ससुर, हाग लिया, इमा मूत लिया, हाग लिया, सब हाग लिया, मूता। देखू, आ तहा छीने में कई दिन हाँ, देखी, हाग मूत लिया इमा। चला। होली खेले आई हैं हमसे। हाँ, चला, देखी का उखाड़ लिए थे, चला। मार दिए, फाड़ दिए, एक हाँ, करिया, जा, यही तो हमारा है। वो मिर्तल है। मिर्तल है। हाँ, हाँ। हाँ, रुक जा। चला। रुक जा, या। चला मारा। गिनती करे रहा इसे। हाँ, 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 चला। घंटा पर गया। ए, निकल, ए, ए, निकल, डाल, निकल, डाल, डाल, निकल। जा, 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 लकी डाल। विद्या जी कहाँ? विद्या जी डाल, या। ले ले, चला। हमरे छुइया मुइया दिनों पढ़े पठेरेन, देखी का करता है, इनका चलित बताई। इनका एको डंडा उंडा हिये लित बताई चल के फिर। बारू ना लइका बना का जमाना, माई से कही के तू कही ना माना। बारू ना लइका बना का जमाना। या देखा दिनो छुइया मुइया हियाँ गोली खियलत है, इनके चूतर लाल करी आज है दबकस इनके गांड का दिया दिनो जने के आज हम। कौन है रे? अरे बाबू तू? तोहा दिनो पढ़े पठे रहे कि यहाँ गोली खेले का? नहीं मोयो कहे, नहीं मोयो। नहीं बाबू, ये छुई कहे हैं। यही लगता है दिनो ये मुर्गा बना तो, मुर्गा बना। बाबू मुर्गवा 220 रुपया किलो है। वो मुर्गा ना आई खाला जो स्कूल में बनो जात वाला मुर्गा बना ही लगते। आज माफ कर दे। आज माफ कर दे बाबू। आज के अच्छा बाद माफ कर देता, उठा बैठा 10 दिन दिनो जने। तोहरे जाते मोयो आज ससुर गोली खेले नहीं स्कूल जात रहे। चला ठीक है, चला छुई। उठो, उठो। ना छुई, चला। दिनो ये बैठा तो उठा बैठा 10 दिन। हाँ। आई या तो ये बड़ी, आई या हुआ से बड़ी बताओ। पहले लात परी चलो हमरे साथे पढ़े। इनका दिनों के स्कूल पठाए थे, यहाँ गोली खेलत थी। अरे कुछ न खाओ, अपने साथे जाए तो पढ़ाए। हाँ। तो जानी जस या तू बहुत। उठा बैठा थी, आज जानबूझ के आई या तू। हाँ, दे। चला अच्छा दिनों में बैग उठाओ अपन अपन, चला घरे तो। ठीक है बाबू। यहाँ से स्कूल जाए परे दिनों जने का। ठीक है बाबू, ठीक है बाबू। यहाँ से गोली ना खेले, नहीं दबके परे। ठीक है बाबू। हाँ। इनका मैं साथे बैठन नहीं दिनों साथे जाए है, दबके परे, जहाँ से ठीक से ना जाए। तू बाबू को लेके आगे निकल, हम गोली बटोर के लेके अब आई देख, चला आगे निकल। का ठीक है, ठीक है। खुद चलता घरे, घरे भागा। हाँ, चला, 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 घरे जा बस, हाँ, यहाँ कुछ खुद चला, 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 हम तो चलिए, हाँ, चला, चला, यहाँ से दिनों चला। चला, ठीक है। हाँ, जाता है, चला। छुइया मुइया दिनों चश्मा कहाँ रखे हैं, माँ मिला नहीं ना, चली पूछे तो बताई। चली बताई सारन कहानी कहाँ बाटे। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। अबे ये तो सारन सौता है यहाँ, इनका सारन अकेला मार। हमरे ऊपर गिरी यहाँ। तुम वही हमारे ऊपर गिरी। कौन मारिस रे? कौन मारिस रे? अरे बाबू। बाबू तू। अरे बाबू तू। हमारा चश्मा कहाँ रखे दिनो? ए मुइया तूर डाइस। नाहीं बाबू, यहीं तूरे हैं। स्कूलो ना जाबू दिनो जने, अबे सौता है तू, 10 बजतिया है, कबले स्कूल जावा कब? ठीक है बाबू, जाते हैं। हाँ, जल्दी जा। जाते हैं बाबू, जाते हैं। नहा वहा के। जाते हैं बाबू, जाते, जाते बाबू। नहावा हवा ना? अरे का गंधात है, का नहा ले, बताओ। सुबह उठावे गंधा न हुआ बा तू। हम नहावे कबो नहाते ना, ऐसे भाग जाते स्कूल, चला नहा। अपना तो बाबू कबो नहाते नहीं, हमार मास्टर कहत रहे, दूसरे के बतावा करते। हमारे के स्कूल जाग रहा था। हमार मास्टर कहत रहा गंधात है तो हाँ बाबू। हाँ, हाँ, अपना तो बताओ तो, हाँ, चला। जैसे धोए नहाए रहा। चला। अब से सीधा स्कूल जाया, कंची ना खेले लागे बीच में, रोजे जौन खेले लागत। ठीक है बाबू, ठीक है। हाँ, राही बीच में जाके गोली ठीक है बाबू, ठीक है। अब से खेल मिल गया, डॉक्टर परे दिनों दिन। ठीक है बाबू, ठीक है। हाँ। बगैर नहाए आए, हमार मास्टर कहत रहे, तो बाबू गंधात जैसे कुकुर। मुई, टेम्पुआ आवा नहीं आज। अरे वो सार बहुत लफुआ रहे सार, थोड़ा वो है ना। छिनरा है सार वो। छिनरा है सार, वो हाँ। लौंडियाबाजी करता हो थोड़ा। लौंडियाबाजी कोनो करत हुए हुआ। हाँ, हाँ, चला आए सार, देखा जे खड़ा होइके इंतजार करत आता है। हाँ, बस। जरा। हेलो, हाँ बाबू। अरे बड़े बाप के देखो बिगड़ी औलाद आवत हैं, अब हम बाद में बात करबे तुमसे, छोड़ के आई तो। मुई, वो छिनरवा बतलाता है, देखा बा फोन में बतलाता है। खोसी यार ससुरो, हमें स्कूल नहीं लेके जाती टाइम से, मास्टर हमका बिगड़त है। हाँ। मुई, हाँ। या छिनरवा बतलाता है, देखा का बतलाता है, कैसे? कहाँ बतलाती है रे तै? कहो नहीं, बाबू फोन करे हैं, बाबू। लिहू पगार ससुर नहीं के, आवे गोड़े गे लग, बाबू पगार दे दिया, पगार दे दिया। अब बाबू साहब बता रहा, बाबू बता दिया, पगार ना दिए इनका। हाँ, का साहब कुछ नहीं दिए। चलो, चलो, ठीक है, बहुत देर के लिए थे। लेके चला नहीं भाई, तो हाँ। गांजा भी है। ठीक है, ठीक है, ले चल। ले चला नहीं, साहब तो नक्सल चलावे लायक ना रहा बाप। ठीक है। हाँ, चला, ले चला, चला, टेम्पो बैठा। बैठा, मुई, बैठा। बैठा। वाह, ए, वो होता धन्यवाद। अब ये तो ले चल, बैठ ले, सब मिला। चल, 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 हाँ भाई, बैठ, बैठ, अरे, बैठ। सथवा बाटे सब यार। आओ, आओ, चलो स्कूल चलिए, आओ। आओ, चली। चला। चलो। चल, ड्राइवर लेके चल जल्दी। चल रे, जल्दी। नहीं, चला, संध्या के बाबू से बता दे भाई, का बतलात हो जाए, सुनो। सुन रे, आओ, देखा। साली ससुर आरी बगली हाँ। ताकत चलाती, जहाँ देखिए। लौंडिया देखिए, जहाँ देखिए, बस। रोक दे है रक्षा। हाँ, रक्षा रोक दे है, लौंडिया देखे खातिर। चले रहा। हाँ। चला। जल्दी चला, नहीं तो तोरे खोसा बहन जोन बतलावा करत हमेशा। हाँ, बाबू साहब बता दे, का छिनरवा ना का जगह निकाल दिया। एक सारे एक रुपया बहुत लौंडिया बतला दी, बहुत बतला दी। जल्दी, जल्दी जल्दी लेके चला। चल, चल जल्दी लेके। ड्राइवर बनी गया हुआ, तो पूरे लड़ाऊ हो गया। मुई? हाँ, जाना। ई ड्राइवरवा कसक के हर साल लौंडिया से बतलावा करत हमेशा जब देखा तब। हाँ, ठीक है, देखा। चली पेशाब के आई तो बताए किंचे। रुक जा तो। खड़ी कर दी। आओ, आओ दीदी, आओ, आओ। आओ दीदी। हमार फोन करता है। हेलो बाबू, का करती हा? अरे बाबू, का अबे खाने बनाओ दिया बाबू? अरे बाबू, का बताई, घर में का बताई बाबू, ऐसा दिक्कत परेशानी में होइ गइन कि सारे के आवे के नहीं पड़ा, बहुत काम रहन घर में। अरे बाबू, हमहू नहीं खाना खाइन बाबू, हमहू जै दिन तू नहीं खाया, वही दिन हमहू नहीं खाइन। हमें बहुत याद आवत रही बाबू, बहुत मजा आई तोहें बाबू, कसम से बाबू। अच्छा, रुका, इनका छिनरऊ का हम आवे तो बताई नहीं का बात, इनका हम छिनगाए दी छिनरऊ का। का कहत रहे हैं? अच्छा, नाहीं बाबू, हम ऐसा हबे नहीं, तोहें लागत हम ऐसा ही। हाँ। हेलो बाबू, बाबू। ई का करता हो, हैं? अरे, अरे। ई का? हाँ ड्राइवर, कुछ नहीं करता। अबहिन तुहका हम बताइत ही जौन है तोहरे बाबू से शिकायत करब। फोन लेके आए थे का हो बैगे में? अरे उ नहीं ड्राइवर, नहीं, कुछ नहीं है, कुछ ना आता है, ये कुछ हुआ। ई का करता है, मोबाइल लेहे है तू? नाहीं, नाहीं, नाहीं ड्राइवर, कुछ नहीं लेहे। कुछ गलते करत है? नाहीं, नाहीं, कुछ नहीं गलत करी। हम जानी थे छिनरप्पन करा थे, तू बात वात करत है कहू से। अब है ना पेशाब करत रहे ना तो कुछ कुछ आवाज आवत रहन है। लाड़ नहीं, तू छिनरप्पन करत है। अच्छा। तू लौंडिया से बतलात है। अब चला बाबू से अपने बता देबे कि लौंडिया से बतलात ही, देर मा आवत ही। हियाँ ऊपर। कही तही बाबू से बताया उताया ना, हम तू मिलके जौन है आपस में समझ लीन जाए, आए? अच्छा, तू हमें घूस देवइया बाट्या? अरे, अरे कही तही यार, घूस नहीं दिया जौन है। हाँ। कही तही आपस में हम तू समझ लीन जाए। चला ठीक है, ठीक है। हमरे भैया से ना बताया, नहीं तो बहुत मारे, गिराए गिराए मारे हमें। चला, चला ठीक है, ठीक है, पक्का है ना? हाँ, हाँ, पक्का है। ठीक है, ठीक। का हो, गुपर गुं करता है तू? हम कुछ नहीं मुई, कुछ ना, आओ, आओ बैठा, आओ मुई, आओ। हमरे भाग बिगाड़न तो एक खोसप ड्राइवर का आदमी जंगल इन कहती हो जान ले है, समझा? अगर हमरे भाग के बिगाड़ दे तू कुछ नहीं कहत यार, हम ये कहत कुछ करत तो थबरियो करबे हम। ठीक है मुई, ठीक है। सारे चक्कर में ना पड़े, चल लेके चलते, चल। ये कुछ बतावत रहे भाई, हम सुनत रहे नहीं। जाने थे अच्छी तरह, चल लेके चल। चला ठीक है, चल। चल ड्राइवर, ले चल। तो ऐसन देर कह दिया स्कूल का। हमरे भाग बिगाड़े ना, तहाँ हम एक आध दिन कांच निकालब रास्ते में। फोन आता है का यार? हेलो। छिनरवा रुक हो। हाँ बाबू, रुक जा, बहन फोन करत ही, उतारी तही, बस उतार दी। उतार दी, फोन करत ही। कही तही मजाक नहीं। लौंडे बतलाता है। ठीक है। सही सही बतलात है सार लौंडिया से। हाँ, उतारा, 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 सबने उतारा। उतारा। चला, आज बाबू से बता देब अपने, 1 रुपया न दिहे तो है, लाड़ लाड़ हमारे ही। उतरा, चला भाई, नाई। बाइक वाला ले लिया, मुई, अपन बैग वाला ले लिया, मुई, बैग ले लिया अपन, चला। बैग वैग ले लिया। चला। जा, जा बेटा, बाय बाय। बाय बाय, तो छिनरवा देखे का करवाई, चला बाबू से अपने, चला। जानता मुई? हाँ। माल बहुत तगड़ा आवा है आज। हाँ यार, छुई बहुत तगड़ा आवा बात है। ये हम हिस्सा क्यों नहीं लगते, चाहे मार हो जाए बाहर। हाँ, तो ठीक है, हमारा तो लागी आधा है। हाँ, आधा आधा रहे। हाँ, आधा लेकिन आधा रहे। आधे में जनात नहीं कुछ यार। अरे, आधे से मतलब ई कहत है, दिनम तोहारे, रतिया हमार रहे। चला, ठीक है। हाँ। चला। ओ, ई सीट हमारे कहाँ है, तू बैठा है? ना, नहीं लिखा तो है यहाँ पे। रोज हमारे बैठी थी, आज पहले आएगा, बताता नाम नहीं लिखा। टेंशन से ना जानता, जानता है, जानता है, माल बैठा है। का कहता है? यार, जौन मलवा बैठा है, बैठा था। मलवा तोहरे आई। का तो हमारी ना, तो हम आज बैठी नहीं। जान ही चाप देबे, आँखी न खुले 3-4 दिन, समझे? हमारी सीट है, चला पीछे चला। हाँ, नहीं जाते। अब छुई मुई आई, तुमसे पंगा लंडे है, नहीं रास्ता में तुका रगड़ रगड़ के मारे, इधर चला आओ। बहुत मारे का? और का, पूछा ना। बैठा हो। हाँ यार, ये बैठा। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? अब तो सच बोल दे भोसड़ी के। क्या बोला तूने? Night, night sir. Good night. हाँ सर। हाँ, बाहर भाई भैया। अरे सर, हमें अंधेर दिखाता है। ओ भाई, ये क्या है? क्या है? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। अच्छा, अच्छा गुरुजी, अच्छा। का नाम है इनके? चमेली। चमेली। चमेली? हाँ। बैठा, अच्छा, बैठा, बैठा तो भाई, बैठा। का हो, बहुत साफ लागत है चमेली। वाओ, ब्यूटीफुल। हाय हाय, इतना सुकून। ये कापी दे दिए, बस लाई यहाँ मारे के। रात रास्ता मेरे कहाँ बताओगे ना देबू तो। का बात होता है हो? कौन नन मटका करता है तू? कुछ नहीं गुरुजी, हमसे मांगत है। का मांगत है? गुरुजी वही मांगत है, बस वही। का वही? वही गुरुजी, जाहिला करा जात है। तो का वही? बस गुरुजी वही मांगत है, जौने आज लिखा पढ़ा जा लागत है। अरे बार बार का घुमाए यार ससुर, बतौते नहीं कापी किताब। अच्छा ठीक है, छुई उठा दो। हाँ गुरुजी। बताओ, 3 दिन से कहाँ रहा, स्कूल काहे नहीं आवत रहा? अरे गुरुजी, का बताई, हमार पढ़ौना ना, एक ठी पड़िया दे रही, एक ठी पड़वा दे रही। अच्छा मुई, तू उठाओ। हाँ गुरुजी। ये का बवासीर बना दिए हो? का हो, तू तो झंडिया गया यार, काहे नहीं आवत रहा? जानता है गुरुजी, हम पढ़े आवत रहिन हैं और का कहा थी, जौन हमार ड्राइवरवा टेम्पुआ चलावत है, छिनरवा, वही जौन है चमेली के ले रहा पटाए, हमसे कही जा चिट्ठी दे आओ। हम दिए गए, ओके चमेली के अम्मा लिही दिए, हमरे बाबू से बताए दिए ही। बाबू हमार बहुत मारे, बहुत पेट पिरान गुरुजी। अब हमार दवाई लियत लियत थक गहन गुरुजी, यही सही आवत नहीं रहने स्कूल। चला ठीक है, तोहरे बाप मिले तो उनसे शिकायत करब जरूर। बैठा, बैठा। बाबू! बैठा था, ये सारे ड्राइवरवा के का दिन चापब रास्ता मिले तो। कौन है ये लोग? बोला पूरा कैसे बताओ? अच्छा, ठीक है। अच्छा बताओ, का बतावा जाए तोहे सबका आज? गुरुजी नहीं, चमेला काटे क्या हमारे का पढ़ा दी जाए। सबकी आती नहीं, मगर इच्छा आती नहीं। छोटी बच्ची हो क्या? चला, छोड़। चला, इनका जौन है, का दिन चापब रास्ता। चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह से। चला, इनका गुरुजी का बताई रास्ता। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, तू हियाँ गया। आओ, हियाँ आओ। मास्टरवा बुलावत हा, लागत आज हमने पेली। अच्छा बच्चा, ई बताओ, कल तो हम शरीर के अंग बताए रहे, याद करे? बार बार झूठ बोलो। बताओ, नाक कहाँ है? ओह यार। ई नाक क्या है? अच्छा बताओ, तोहार कान कहाँ है? ई नाक क्या है? ई कान है? के रे हा तू, हैं? तू तो हम यही बताए रहे ने, हैं? बैठ, बैठ जाके, बैठ। हाँ मुई। बाबू काहे निहुर के चलता है हो? जाने नहीं मुई, सुई। का भा है? अरे यार, कल्हियाँ ना, कौनो दो चार मिला मिल के, अब बाबू धई के रियल रहे हैं। अच्छा, और ससुर हमें कहाँ गरमात है? और का? धई के रियल रहे, चाप दे यहाँ देखा था, अब निहुरे निहुरे चलता है। जाए मास्टर लगे नहीं, मास्टर हमें तो है अच्छी तरह चापे अब। हम तो निकल चला जाए। अब हम तो चला भाग चल जाए। हाँ। अरे चंपा के बाहर बुला लिया, फोन करके चमेली का। हाँ, भाग चल। हाँ। हाँ बच्चा। तो छुई मुई के बाप है, हाँ? हाँ। अरे वो लड़के तोहरे जौन आए हाथ से निकल गए हैं, का संस्कार देहे है उनका? चला ठीक है बच्चा, चली बताए उनका दोनों जने के फिर। हमरे छुए में बहुत अच्छा करे, हम हमरो बुढ़ापी पार हो जाए, हम हमरो काम हो जाए।